तू लड़किनी बनि के जतना नुकसान हमार किया है, पिछले 2 साल में जतना रुपया और टाइम हमार खराब है, कुल आज डंडिया तब छोड़ब हम। ना डंडिया लिहन तो किल्ले हमार नाव ना, एका बताए जाइत है। हे अंकल जी, कौनो हलुक डंडा ले लियो, ई बहुत तेज लागत है, बैठो आराम दे, जहाँ जहाँ परत है तहाँ सुन्न हो जात है अंकल जी। अंकल जी ना बोलो ना, जबान खींच के तोरे हाथ में धर देब ससुर नहीं कहे। यह से कौनो समझौता होबे न करी। तोहार ऊ हाल कइ के छोड़ब ना बच्चा कि फेसबुक तो बहुत बड़ी चीज होइ गए, मोबाइल देख के तोहार हवा सरक जाई। हमार रुपया माने चंडाल के रुपया, एका जाने रहो। कहो किल्ले, तोहरे तो लड़के बच्चे हैं ना, तू तो रंडवा निर्वसिया हो। केहू लड़का बच्चा तुम मनई ना समझते, काहे ओका बेचारे के मारत बाटे उतनी देर से? छोड़ जाओ, इज्जत से दूर हो जाओ। अब यक्का बैट मार दे तो ठीक ना खाई, बताई जाए ठेतना। हाँ हो किल्ले, अरे बैट लेहे बाटे, कहूँ ठाव कुठाव लाग गए तो ओकर बेचारे के हाथ गोड़ टूट जाए, जिंदगी खराब हो जाए ओकर हो। तोहार का, तू तो दाँत चियार देबो बानर यार। तोहार आखिर काव बिगाड़े है लड़कवा जौन हियाँ सेवनमा मारत ह बिना मतलब के ओका? अरे काका, कुछ पूछो ना, का बताई तुमसे। ई सार 2 साल पहिले हमें फेसबुक पर लड़किनी बनि के भेटान रहा। 2 साल से हमें यस झांसा में लेहे बाई, का बताई दी तुमसे। पचासन हजार रुपया एकरे पीछे हमार गर्द होइ गए। हर महीना एकर रिचार्ज कराई, ऑनलाइन कपड़ा मंगावे सार, वकर पैसा हम देई। काव कही तुमसे, जवन जवन मेर हमें तबाह किहिस कि कुछ कहे भरे के नाई है। पिछले 2 साल में जतना उखड़ी बेचन, भैंस गोरू बिकान, कुल दाम यही सारे के पीछे खर्च होइ गए काका। कहो किल्ले, तू यस अखंड रंडुआ निकर्यो कि मने मेहरारू मर्दे में भेद नाई कह पायो? अरे अब काव कह दी चिरौंजी भैया, बहुत भारी कलाकार है सार। जवन मेर भगल बनावत है, एकदम वह तिरिया चरित्र देखावत है कि बड़े बड़े गच्चा खाए जाए एकरे फंदा मा एक बाद मैया। ई रंडुआ रहत सारे कहिया एक ठो अभिशाप है यह धरती पर यहाँ। अच्छा, मजाक के बात छोड़ो। किल्ले, तू हमें एक बात बताओ, जैसे तोहार उमिरिया अब 45 के पार चली गए बाय, तो अब हार मान लो भैया कि जिंदगिया भर प्रयास में लाग रह जाबो, मरत तक मेहररुआ हेरत रहबो तू। अब जब बियाहे खत्ती यस अनहरान रहबो, तब ई कुल हुई तोहरे साथे। हमन कहू कौनो गलती वलती है नहीं। अब इज्जत से लड़का का खोल दियो, जाए अपने घरे, यक्का बैठ जाओ, मार दियो, तब अब बुला लिया पुलिस, तोहार सारी गर्मी निकाल के रह दी बहरे। नाहीं, नाहीं काका, तोहार कुल बात मानी छे, ई बात नाहीं मानब। हमार 1.5-2 लाख रुपया इनके पीछे खर्च भय है, हम कुल रुपया वका वसूलब, तब्बे नाहीं जाए देब, वस नाहीं जाए देब, कौनो कर्मे का बताए जाइत है। अच्छा ठीक है, रुका, मारे पीटे ना, हमें बात करा दियो। करे लड़का, ई बताओ हमें कि जैसे तू पुरुष का जन्म लिहा है, मर्द होई के पैदा भय है धरती पर, तो मेहरारू बन के दुनिया काहे धोखा देत है भाई? हाँ, ई का तरीका है तोहार? सब मेहनत कइके कमाओ धमाओ दुई पैसा, यह मेर केहू झांसा में लइके वका बेवकूफ बनावे के चाही तुहैं, का तरीका है? दादाजी, हमारे मन कौनो गलती नाहीं है, हम इनसे पैसा मांगे के शुरुआत नाहीं किया ना। एक दाईं ऐसे बातचीत में कह दियन कि हमार रिचार्ज खत्म होइ गया है, तब से आपन यही रिचार्ज करावे लागे हर महीना। और हर हफ्ता हमार जन्मदिन मनावत रहे, वो महान हमें कपड़ा लत्ता दियत रहे, ई कुल अपना ही एक करत रहे, हम इनसे कबो मांगे नाहीं है। मने कहो किल्ले, कौनो कोर कसर तू छोड़ेव नाई, कुल कुल इल्लिम अपनी आए लिहाओ। अब तो एका तुहे मालिन लेक परी कि तोहरे करम में बियाहे का मेहरारू के सुख नाही लिखा है। लिखा हुआ तो एतना त्याग तपस्या किहे के बाद तुहे मिल जात भैया। एका कुल मान के संतोष करो, लड़का का छोड़ दियो, जानेव? ऐसा है चिरौंजी बाबू, मौज न लिहो। जब से ई कुल पता चला है, हमार आत्मा रोवत है, खून का आंसू हम रोइत है, 3 रोज से सोए नाई हन, अब ना अनाज गराचन है बिल्कुल। अब हमें जवन करी थे तवन कर लिया जाओ, तोहरे सब ऐसे चला जाओ। ना, ना, किल्ले, जवन तू चाहत हो, तवन तो ना कर दिया। सानी तो होइ जाओ, यह तो ना कहे खाए। ना, अब जब 112 नंबर मिला जन, तो पुलिस 5 मिनट में आ जाई। ओकरे बाद तू जाने, तोहार काम जानी। कौनो रुतबा दिया, तोहरे साथे करब नाई। हाँ भैया किल्ले, कानूनी पचरम बाजे के पहिले लड़का का छोड़ दियो, संतोष करो, जवन गए तवन जाए दियो। कम से कम इतना मीठ मीठ तुमसे बतुआन तो सही साल 2 साल। एक बात खाली बताओ, एका तू पकड़ कैसे पायो? अरे चिरौंजी भैया, पूछा ना, ऐसा दूर के थोड़ा हूँ, यहीं गांधी गढ़वा में इनका घर बा, गए रहन भैंस खरीदाए। बस वहीं पता नाई का मन में आए, इनका नंबर मिलाए दिहन, ये हेलो हेलो करते घर से डंडियाए परे। ओकरे बाद के कुल कहानी तो सब देखते बाटे। अच्छा तो ठीक बा, एका हम मानन कि तोहरे साथे बहुत भारी धोखा होइ गया है, यह मैं धोखा होए नाई चाहता। अब एका छोड़ दियो, जाए दियो ससुरे कहिया, जौन किहिस तौन कह डारे है, अमहन कौनो परिवर्तन अब संभव है नाई। अब आगे से एका ठान लियो अपने मन में कि फेसबुक वेसबुक चलाओ तो खाली टाइम पास, एंजॉय और सूचना के आदान प्रदान के लिए चलाओ। वह बाहर बैठ के मेहरारू न हेरो भैया, फेसबुक मेहरारू हेरे के जगह नाई हुआ है। जे जे फेसबुक पर मेहरारू हेरे के चक्कर में लाग हैं, 99% मनइन के साथे खाली धोखा और फरेब होत है। अब काका, ऐसे बड़ा उदाहरण कौनो हो सकत है? बताओ, यह 2 साल से उम्मीद में बैठा रहन हम, और ऐन वक्त पर काव डनियान। ठीक बा, अब तोरे सबका मनसा है तो छोड़े देत बा, लेकिन ई जान लियो अपने मन से नाहीं छोड़ित है। हाँ भैया, जे जे वीडियो देखत हो, केहू से यह कहा है कि फेसबुक चलाओ टाइम पास के लिए, एंजॉयमेंट के लिए और सूचना खबर पावे के लिए। मेहरारू हेरे खातिर फेसबुक का इस्तेमाल ना करो, जानो, नाहीं तो यह किल्ले वाला हाल होई। तू समझबो तुलसी और निकरिहैं तुलसीदास।